अलख निरंजन। जय भोलेनाथ। बालिका। हाँ? घर में केहू है? हाँ, हाँ, हाँ। दीदी, तू बाबा आया घर में। बाबा? हाँ। जय हो बाबा, जय हो, जय हो। जय भोलेनाथ। आवे बाबा, आवे, आवे। अवश्य बालिका। बैठा बाबा, बैठा, बैठा। अलख निरंजन। प्रणाम बाबा। तथास्तु बालिका। कहाँ से आए हैं बाबा? बालिका, हम लखनऊ से आवत हैं। अच्छा, अच्छा। आपके नमवा का है बाबा? हमार नाम? हाँ। हमार नाम है हड़बड़ी दास। ये कौन सा नाम है बाबा? हड़बड़ी दास? बालिका। क्षमा करें बाबा, क्षमा करें। अलख निरंजन। जय हो बाबा। जय भोलेनाथ। जाई हम बाबा? अवश्य बालिका। ठीक है बाबा। अवश्य। हमार नाव है हड़बड़ी, पार्टी ढूंढी बड़ी बड़ी। या। जय भोलेनाथ। रख जल्दी से थलिया, लेट होता है। अपने बाबा के चरण धोवे का है हमका। बाबा, चरण हाँ, बालिका। धोवे बाबा। अवश्य, अवश्य। धीरे धीरे पैरा धोई बाबा के हम। जय हो बाबा। खुश रहो बालिका। कलेजा रख दे। यो पकड़। बाबा। हाँ बालिका। हम आपसे कुछ कहा चाहते हैं। अवश्य बालिका। बाबा, तनिक बार हम देखी। हथवा? हाँ बाबा, देखी। वाह, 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 वाह। का बाबा? उत्तम, अति उत्तम। अरे बताइए का, का, का? बालिका, हाँ? भोलेनाथ जी हाँ। का लकीर खींचे हैं। पैसा वैसा है का बाबा? बालिका, शादी का योग, एक होनहार पति। बालिका, तोहार शादी ना बहुत जल्दी होए वाली है। अच्छा। हाँ। ए संधवा, ई बबुआ ढोंगी है का रे? हाँ, मोक लागत है ढोंगी। देखत है, कस ना देखात है। हमार शादी भई है, तो कहत है हमरे हाथे में शादी के लकीर है। का बाबा? हाँ बालिका। हमका ढोंगी लागत है। मूर्ख! हमार अपमान करती हा, घोर अपमान करती हा। केथा का अपमान? तोहका पता नहीं ना, हम ऐसे वैसे बाबा ना भाई। बहुत दूर दूर तक पहुँच है हमार। दिल्ली, मुंबई, कलकत्ता, मद्रास, सब जगह के लोग हमरे पास आवत हैं। तू हमार बहुत घोर अपमान करे हा। अब यहाँ हम एको मिनट न रुकब, हम जात है। बाबा, बाबा, क्षमा कर दें, बाबा, क्षमा कर दें। हमरे दीदी से गलती हो गया, हम उनकी तरफ से हम माफ मांगत, बाबा, उनका क्षमा कर दें। काहे माफी मांगत है रे? ठीक है बालिका, जब तू कहत या ना, तो माफ कर देत ही। हाँ, माफ कर दें। ए दीदी, हाँ? बाबा कुछ जिन बोला, ना हमें क्रोध आ जाता तो श्राप दे देइहैं। अच्छा। बहुत पहुँचे हुए बाबा हैं ना। सही में? हाँ, बहुत लोग के दुख तकलीफ दूर करे बाटे। सही में? तब तो हम क्षमा मांग लेते हैं। हाँ, हाँ। श्राप दे दे, हाँ, का हाँ, होए? मांग ले, मांग। ए बाबा, हमका हाँ, बालिका। क्षमा कर द्या, हमसे बहुत बड़ी गलती हो गई, क्षमा करा। ठीक है बालिका, क्षमा कर दी। ठीक है बाबा। हाथ दिखाओ। अरे वाह! का बा बाबा? का रेखा है? सही में? हाँ, ऊपर वाले ने ना एकदम फुर्सत से बनाई है रेखा। सही में बाबा? अरे यार, देख, देख, देख। अरे, का बा? तोहरे परिवार के ऊपर एक ग्रह है। कैसे बाबा? एकर कुछ समाधान है कि नहीं? अवश्य बालिका। का बताओ अवश्य। बाबा? जौन कहा ओका करे के पड़े। हम करबे बाबा, आप बतावें। अच्छा? हाँ। देखा, एक हाथ से द्या और दूसरा हाथ से ल्या। जरूर बाबा, आप जौन कही वही होए। तोहका अमीर इंसान बने के है? हाँ, बने के तो है। बने के है ना? बालिका। हाँ बाबा। हमका जब तू 10 लाख देबू ना, भोलेनाथ जी तोहरे घर में दूसरे दिन 10 करोड़ पहुंचा देइहैं। 10 करोड़? हाँ। कैसे बाबा? अरे बालिका, भोलेनाथ जी ना केहू न केहू के माध्यम से तोहरे घरे 10 करोड़ पहुंचा देइहैं। अच्छा। हाँ। 10 करोड़। ए संधवा, 10 करोड़ रे। हाँ। का कीन जाए, बताओ जल्दी। जानू, बाबा जैसे कहत हैं वैसे करा। बाबा बहुत पहुँचे वाले हैं। सही में? हाँ। मगर 10 लाख कैसे दीन होए? जौन घर में बहुए ले एक दे दिया। अच्छा। करोड़पति बन जाबू। सही में? हाँ। हाँ, भूख लागत है। 10 करोड़। ए बाबा। हाँ बालिका। रुका, हम लेके आवत है पैसवा। हाँ, जात है। अवश्य बालिका, अवश्य। आज्ञा दे बाबा, आज्ञा। जा, जा, जा। ये सब जा। चलो, जल्दी, चल, चल, चल। हड़बड़ी दास, 10 लाख रुपया। अरे हड़बड़ी दास, तो चांदी हो जाए, चांदी। मजा आ जाए। 10 लाख लावत यहाँ दीदी। लावत यहाँ? हाँ। भाई, मजा आ जाए ना? सुन, आधा आधा बांट ली जाए। हाँ। बाबा। हाँ। 10 लाख रुपया। अच्छा? पूरा है 10 लाख? हाँ, देख ले। नहीं, एक बार चेक कर लिया। हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। बराबर है बाबा। अच्छा? हाँ। 10 लाख। अच्छा बालिका। हाँ। हम चलत हैं यहाँ। अच्छा, अच्छा। और हाँ सुना। हाँ। कल भोलेनाथ बाबा ना तोहरे घर में 10 करोड़ पहुँचा जइहैं। अच्छा, अच्छा। हाँ। चलो, ठीक। बिटिया, हियाँ तो आवत। आवत है। का बा चाची? कि के याद हो? बहुत बड़ा बाबा हैं। अरे बाबा नहीं, ढोंगी बाबा हैं। नहीं, ढोंगी बाबा ना हुए। अहेन, हम इनका बहुत अच्छे तरह से जानी थी, कितना घर के बर्बाद कर चुका है। का बिटिया, पैसा वैसा ना दिहियो? पैसा तो दे दे रे रमुआ रे। अरे अभी कुछ नहीं के बा। बाबा। हाँ बालिका। अरे 2 मिनट रुका, हम आवत है। अच्छा। हाँ। और पैसा लावे जाती है का? हाँ, हाँ, रुक जा तो हम आवत है। अच्छा, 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 अच्छा। और पैसा लावे जाती है। है ना? चलो, ठीक। हाँ बालिका। बाबा। हाँ। कुछ कमी त ना भय कौनो चीज के? नाही बालिका। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, हाँ। सुने, हम ढोंगी बाबा, ढोंगी, ढोंगी बाबा हैं। ढोंगी बाबा हैं। ढोंगी। डेढ़ आज कपार फोड़ डालबे तो सही से बता दे। हाँ? हमार कपार जिन फोड़ा। हाँ? कहाँ से आए थे? के तेका लेके आए, बताओ जल्दी हमका। बता दे ना, बहुत मारा, ध्यान दे। यही है संधवा। संधवा को लिए का ऐसी है। अच्छा, हाँ। एक ही हाथ है? हाँ। तबे हमका लगते ही रहा कि ये अपने से तो बन के आए नहीं, ढोंगी बाबा बन के। हाँ? नकली बन। दीदी, छोड़ दे, छोड़ दे, हमसे गलती ना हो जाएगी। पूजा बिटिया, छोड़ दे। पूजा बिटिया, छोड़ दे। नहीं चाची, हम ना छोड़, ज्यादा एकदम से छोड़ दे, जब देखा तब। माफ कर दे, माफ कर दे। ढोंगी बाबा लेके आए हैं, ढोंगी बाबा। दे दे, दे। छोड़ा, तो बता देती हूँ। चाची, बहुत ही हरामी लड़की है। छोड़ दे। कहूँ ढोंगी बाबा, कहूँ का। आज तो छोड़ देते हैं, मगर आइंदा छोड़ब ना, बता देते। चाची कहे तू हो, समझू?